यार तौसीफ भाई, ऐसा ऐसा बहुत दुबरान जाइत है यार। अरे दुबराबो काहे ना, और मारो सबेरे संझा। तो अबे उल्टा सीधा का बोलत हो, मारे लग गई है। अरे हमार मतलब है कि सुबेरवा और सन्हवा के जौन दौड़वा लगावत हो, वका हम कही थन। अरे तो इतना कुल चीज खाई थे, काहे दुबरान जाई थे यार? अरे भाई, तो भाई तो हमहू कही थन ना, आर्मी के नौकरिया जौन करत हो, तो सुबह सन्हवा दौड़त ना हो। हाँ, हाँ। तो तोहार एनर्जिया खत्म ना होती सब। अरे वो तो है ही, रोज सुबेरे सुबह सेब, संतरा, अनार और सब जौन फल मा है और काजू, बादाम, किशमिश, और अरे यार फलान धमाक सब कुछ खाई डारेन। तो ई सब खात हो, खनवा में का खात हो? खनवा में ही है यार, दाल, भात, घिउ और अरे का बोलत है वो, ओकर का नाम बोला जात है यार, नाम भुलाई गए। अरे वो का बोला जात है यार? अरे गोस वोस? हाँ, गोस, मछरी, घी और अरे यार बहुत चीज खाए। एक चीज तू नाई खात हो। अरे यार ऐसा कौन चीज है जो हम नहीं खाएं, सब कुछ हम खाए डारेन यार। एक चम्मच तू मूसा मारे वाली दवाई खाई लियो, और वह गरम पानी में। चूतिया समझे हो का? अरे यार, वही खाए तो हमार देहवाई बनी ही। सही कहत हो? हाँ, एक चक्कर खाए के देखो। और हाँ, एक बात यहाँ सुन लियो। कौन चीज? केहू जाने न पावे। ई काहे? ऐसे ही, बहुत बस दवाई हुई ना। अच्छा, सब नहीं तो जान जाइए ना। हाँ। और सब जने खाए लगे, सब मोटाई जाइए। हाँ, ठीक है, आए। लेकिन तो यार, मूसा मारे वाली दवाई खा के मोटान है। अरे यार, हम मोटाने नहीं, देखो मोटान नहीं ना हम। और कहूँ मर वर जाई तब? हम मरेन? अरे यार, विश्वास नहीं होत यार। अब हमो विश्वास न करबो, आए। अरे तोहरे ऊपर विश्वास है, तू हमार बचपन के साथी हो, यही से तब? तोहरे ऊपर विश्वास है। चलो ठीक है, काल हम खाए चेक करबई। ठीक है, फिर चली था ना, काल फोन करो तब। तब ठीक है, काल फोन करके बताइबे कि का असर है। जिंदा रहबो तब तो फोनवा करबो। का कुछ सुखात हो?